हेलो फ्रेंड्स, मैं हूं आपकी सुषमा पंडित। आप सभी को सादर प्रणाम करती हूं और वेलकम करती हूं अपने यूट्यूब चैनल पर। तो फ्रेंड्स, आज मैं आप सबके लिए बहुत ही सुंदर अवधी लोकगीत लेके आई हूं, तो आप लोग वीडियो फुल देखिएगा और गीत का आनंद लीजिए। गीत कैसा लगा, ये कमेंट में ज़रूर बताइएगा। और प्लीज़ आप लोगों से रिक्वेस्ट है कि हमारा गीत लोकगीत है, देवी गीत है, भजन, जो भी आप देख रहे हैं, तो प्लीज़ बीच में स्किप मत कीजिए। हमें आपकी सपोर्ट की बहुत ज़रूरत है और आप सबके आशीर्वाद से ही हम आगे बढ़ेंगे। और आप लोगों से रिक्वेस्ट है कि आप लोग हमारा सपोर्ट कीजिए, हमारी हेल्प कीजिए और हमारे वीडियो को फुल वॉच कीजिए, तभी आप सबके लिए हम आगे बहुत ही सुंदर सुंदर अवधी लोकगीत और देवी गीत, भजन सब लाते रहेंगे। तो आप लोगों से यही रिक्वेस्ट है कि आप लोग हमारा हेल्प कीजिए, हमारा सपोर्ट कीजिए, हमारे वीडियो को स्किप मत कीजिए, फुल वॉच कीजिए। 2 मिनट का वीडियो रहता है, 3 मिनट का, तो प्लीज़ आप लोगों से रिक्वेस्ट है कि आप हमारे लिए 3 मिनट, 2 मिनट जो भी हो, वो प्लीज़ आप लोग हमारे लिए निकाल के हमारा वीडियो फुल देखिए और गीत का आनंद लीजिए। गीत कैसा लगा, ये कमेंट में ज़रूर बताइएगा। हिलोर मारे, हिलोर मारे झुलनी मोरे राजा, हिलोर मारे झुलनी मोरे राजा, हिलोर मारे। झुलनी पहिने मैं बागों में गईली, झुलनी पहिने मैं बागों में गईली, बागों में गईली हो, बागों में गईली। मलिया मोरे राजा नजर मारे, मलिया मोरे राजा नजर मारे, झुलनी मोरे राजा हिलोर मारे, हिलोर मारे, झुलनी मोरे राजा हिलोर मारे। झुलनी पहिने मैं कुअना पे गईली, झुलनी पहिने मैं कुअना पे गईली, कुअना पे गईली हो, कुअना पे गईली। महारा मोरे राजा नजर मारे, महारा मोरे राजा नजर मारे, झुलनी मोरे राजा हिलोर मारे, हिलोर मारे, झुलनी मोरे राजा हिलोर मारे, झुलनी मोरे राजा हिलोर मारे। झुलनी पहिने मैं महला में गईली, झुलनी पहिने मैं महला में गईली, महला में गईली हो, महला में गईली। देवरा मोरे राजा नजर मारे, देवरा मोरे राजा नजर मारे, झुलनी मोरे राजा हिलोर मारे, हिलोर मारे, झुलनी मोरे राजा हिलोर मारे, झुलनी मोरे राजा हिलोर मारे।